कहत हई भाग के चला जा कल्ले मा, लौटि लौटि दोबारा आवत है। भाग, भाग बुढ़वा, भाग जल्दी हियाँ से भाग। एकदम मारे यहाँ उबियाए के धई देहे हैं बुढ़ऊ। भाग जा यहाँ से, निकल लिया और दोबारा ये घर मा देखाए न पड़े, नजर न आया। ए बुढ़ऊ टुढ़ऊ दहिजरा क पुतऊ, घर मा दोबारा हम तुहे देखइ नाहीं चाही थी। भूल के भी दोबारा घरे नजर ना आया हमका। जैसे बुढ़िया चली गई वृंदावन, वैसे तुहू चला जा वही बुढ़िया के साथे वृंदावन मा मरा। यहाँ ना आया दोबारा लौटि के। अबहीं हठान खड़ा है, गया ना बुढ़ऊ, जा जल्दी हियाँ से। उखड़ परे मरि जाया, चार कांधे चला जाया, लेकिन हमरे दुआरी लौट के ना आया। अरे बस करा मलकिन, रहइ दिया, अब गए, अब ना अइहैं, चला अब सुकून से रहा जाए। बुढ़ऊ नाही तो मारे रहे, कचुआई के धई देहे रहे एकदम से। सरवा नाही तो दिमाग खराब कइके धई देहे रहे। हे भगवान, अइसन बेटवा पतोह केहू के ना दिहा, अइसन बेटवा पतोह केहू के ना दिहा भगवान। बूढ़ा से हम केतना कहत रहेन कि हमका छोड़ के वृंदावन ना जा, लेकिन बूढ़ा हमार कहा नाय मानी, हमका छोड़ के वृंदावन चली गई। अपना तो हुआँ भजन गावत होइहैं, अच्छे से रहत होइहैं। आ हियाँ इनके बेटवा पतोह हमरे जीव के गति कई दीन। अरे दुई कवर खाना नाय टेम पे दई पावत है। अरे बूढ़ा, काहे छोड़ के चली गई हो? अरे भगवान, ई बुढ़ैया में हमका जवन एतना दुख दियत हा, यही ले भले हमका उठाई लिया, उठाई लिया भगवान। आह, अरे माई हो, अरे बूढ़ा हो, अरे बहुत मार मारे बा बेटउआ। का भइया, इहइ दिन देखइ ताईं मनई औलाद पैदा करत है? हाँ, तू ही सब जने बतावा, यही दिन की ताईं बाल बच्चन का पाल पोस के बड़ा करा जात है, पढ़ावा लिखावा जात है। अगर भइया लड़िका बच्चा यही ताईं पैदा करा जात है, तैसे भले लड़िका बच्चा होबइ न कराए, सारी जिंदगी ऐसे रहि जाए, लेकिन ऐसे औलाद केहू के न दिए भगवान। अरे जहिया से बूढ़ा छोड़ के चली गयू, तहिया से सुख से खनवा नाय मिला बाय। अरे बूढ़ा, काहे छोड़ के चली गयू? बेटउआ पतोहिया हमका मारि के घर से निकारि दीन, अब हम कहाँ जाई? अरे बूढ़ा हो, अरे बूढ़ा, कहाँ चली गयू? अरे राम हो राम, कलिहाँ सबेरवे के खावा होई भइया, बड़ी कस के भूख लागी बा। अरे भइया, भूख के मारे पेटवा करुआवत बा, एकदम झांवरी आवत बा। भूखिया के मारा जियरा निकरत बा रे बप्पा। आह। अरे, ई तो कुलदीप का दादा हुआई। अरे बहिनी, घरा दुआरवा छोड़ के हियाँ भिटवा काहे बैठ के रुआवत हैं? चली पूछी त। बाबा, ए बाबा। का भाई दुलहिन, के हुआ बच्चा? अरे बाबा, चिन्हत नाय है, बनवारी के दुलहिन। मोटका हुई, मोटका। अच्छा बच्चा। का भा बाबा, काहे के रोवत है हियाँ बैठ के? अरे बच्चा, हम का बताई, जहिया से हमार बूढ़ा हमका छोड़ के वृंदावन चली गईन, तहिया से हमार बेटउआ पतोहिया हमरे ऊपर बड़ा अत्याचार करे हैं बच्चा। आही रे मोरी मैया रे मोरे बप्पा। हमार बेटवा पतोह हमका घर से मार के निकार दीन बच्चा। अब हम कहाँ जाई, कहाँ रही, हमका कुछ सुझात नाई बाय। आही रे हमरी मैया रे मोरे बप्पा। त बाबा, काहे घरमा से तुमका निकार दीन दूनो परानी? अरे बच्चा, जब से बूढ़ा चली गई हई, तब से रोज हमका 12 बजे, 1 बजे, 2 बजे खाना बनाइ के दिया थे पतोहिया। अपना बनाइ के खाइ लिया थे एकदम, तब दुपहरे हमका खाना बनाइ के दिया थे। वह हम कहन, "दुलहिन, भूख लाग बा, जल्दी खानवा दइ दिया।" खाली यह तनी बात कहे रहेन दुलहिन, इतने हमार बेटउआ आवा, और मेहररुआ वके फुसुक दीस। कहत बा, हम रोज टाइम पे खाना दी थी बुढ़ऊ का, बुढ़ऊ झूठ बोलत है। अरे बच्चा, इतना सुनते हमार बेटउआ लाग हमका मारे, मार के खदियर दीस, कहिस, "जा निकर जा, हमरे घर मा ना रहे के बा, जा जहाँ टाइम पे खाना मिले वहीं रहा, वहीं खाया, हमरे घरे लौट के ना आया।" आही रे हमरी मैया रे, मोरे बप्पा, ई दशा देखा बहिनी। बतावा बहिनी, सारी जिंदगी मेहनत कइके, जुअर बटुअर के घर दुआर माई दादा बनवाई, घर गिरहस्थी माई दादा सवाचिन। काल काल का मेहरारू नाई के ससुर का घर से बहिरे निकार दिहिन। बतावा बहिनी, यह कहूँ का अंधियर हुए, इतना बड़ा पाप करत यह, कहाँ वही जइहैं, कहाँ रहिहैं, कौनी दुनिया में? अरे बहिनी, इतना बड़ा पाप कइके उनका नरकौ में जगह मिले, नरकौ में। बतावा भला, खाए बिना मार डराइन बुढ़ऊ का दुइये तीन दिन में। भूख के मारा कलझत है बुढ़ऊ, अब घर से मार के खदेर दिहिन दोनों परा। अरे बच्चा। ना रोवा बाबा, ना रोवा। ना राम करे जेके औलाद नालायक होई जाए। ए बाबा, उठा, चला हमरे घरे बाबा। चला बाबा, भूखान है, चला तुहे खाना वाना दी, खा। अरे बच्चा, यही खाना वही मांगत रहन। वही के ताई हमार बेटउआ पतोहिया हमका मार के भगाई दिहिन। आही रे मोरी मैया, गजब कसाई बेटवा पतोह तोहार है दादा। अच्छा हे बाबा, आवा चला, चला हमरे घरे खाई लिया बाबा। उठा बाबा, उठा, चला, चला हमरे खिया। चला बाबा, राम न करे इस बेटवा पतोह केहू का मिले। अरे जवन आज तोहरे सथवा करत है, बिहान वनहु के सथवा उहे होई। काहे घबरात है? आज जवान है तो सोचत है जिंदगी अब हम जवान ही रहबे। अरे जवान ही ना रहिहैं, वनहु बुढ़इहैं। आ चिंता ना करा दादा, तुहू ले ज्यादा गति वनकै हुई। जे माई बाबा का अपने सताई, अरे जे माई बाबा का अपने सताई, हे बबुआ सीधे नरक मा ऊ जाई, हे बबुआ सीधे नरक मा ऊ जाई। जे माई बाबू का अपने सताई, हे बबुआ सीधे नरक मा ऊ जाई। काहे के रुकि गया बाबा? चला भीतरिया में बैठा दलनिया में, वह पलगवा बिछावा। अरे बच्चा, यही पेड़वा के लगा हम बैठत है, यही हवा बहत बा। लावा यही दइ दिया, हम खाई ले। अरे बाबा, चला घरा में आराम से बैठ के खाया। नाही बच्चा, घर में ना जाबे, लावा यही दइ दिया, खाई ले। अच्छा ठीक बा बाबा, बैठा, हम खाना और पानी लेके आवत। ना रोवा बाबा, का करबा बाबा, आजकाल के जमाना में केहू के सहारा नाई ना, ना बेटवा का, ना पतोहू का, ना बिटिया का। जबले हाथ गोड़ सलामत बा, जान लिया तबले जिंदगी बाय। आ जब हाथ गोड़ काम करब बंद कइ दीस, त जान लिया जिंदगी नरक ही बा। धोए लिया हथवा बाबा, रोवा जिन, लिया खा, भूखान है। आही रे हमरी मैया, केतना कस के भुखान है बुढ़ऊ, जैसे लागत बा महीना भर से खाना ही नाई पाए रहे बेचारे। आज तक बहिनी हम खाली कहावतिन सुने रहन कि भूखिया के मारा बूढ़ा गबर गबर खाए, लेकिन आज तो हम देखिउ लिहन। ए बहिनी, एतना जोर भूखान है बुढ़ऊ, खानवा देखते हबर हबर जौनी मेर खात है बहिनी, जैसे बहुत दिन से खाना ही नाई पाए रहे। जुग जुग जिया दुलहिन, भगवान तोहार भला करें। अबहीं खाना खवायो, तब जाए के हमार पेट भरा। कहो बाबा, ई बतावा, ई ऐसे काहे तोहार बेटवा पतोहिया तुमका मार के भगाई दे? कौनो और बात तो नाई रही? अरे काऊ बताई बच्चा, बूढ़ा हमार वृंदावन जाए लागी, त कहिन दोनों मिला कि तू जाए अम्मा, हम बाबू खूब अच्छे से देखभाल करब, टाइम टाइम पर खाना पीना दियब। जैसे हमार बूढ़ा घर से गई वृंदावन, ओकरे दूसरे दिन से इन्हन का रवैया बदल गया। ना टाइम पर चाह नाश्ता दिए, ना टाइम पर खाना दिए। वही खानवा तो मांगे नहीं दुलहिन कि दोनों मिला हमका मार के भगाई दीहिन। अरे बड़की जीजी, कुलदीप का दादा आज तोहरे घरा काहे खाना खात है? अरे जानत है रे ललकी, कुलदीपवा, कुलदीपवा के मेहररुआ दोनों मिला बुढ़ऊ के मार के भगाई दीहिन घरा से, खाना वाना नाई दियत रहे। अहि रे हमरी मैया, एतना खराब मनई है जीजी, कुलदीप दोनों परानी। अरे का कही बहिनी, एतनी नालायक औलाद भगवान केहू का ना दिए। अरे जीजी, कुलदीप और कुलदीप का मेहरारू बड़ा कमीना है। बतावा, बुजुर्ग बाप का मार के भगाए दिहिन घर से। अरे बहिनी, खवावे पियावे के मारा घर से भगाए दिहिन कि बुढ़वा न खाए तो दुइ पैसा बचे। अरे बड़की जीजी, पुरनिया मनई हुए, केतना इनके पचतई हुए। एक दाईं दुइ दाईं खात होइहैं दिन भर मा, अउ उहउ ढेर ढेर ना, थोर थार खात होइहैं, एतना एतना केतना खाई लेत होइहैं बाप। का करबू हो बहिनी, थोर खात रहा हुए चाहे ढेर खात रहा हुए, लेकिन उनके सबका जब भारे भवा रहे तबे तो भगाई दिहिन। हाँ जीजी, बतिया सही है कहत हऊ। अच्छा ठीक बा जीजी, जात रहन हम भैंस बहरियावे, जाई बहरियाई दी। अच्छा ठीक बा बच्चा, अब हमहू चलब। कहो बाबा, तोहार बेटउआ पतोहिया तुमका घर से निकाल दिहिन, मार के भगाए दिहिन, त कहाँ तू जाबा? अरे बच्चा, दुनिया बहुत फैलहर बा, कहूँ न कहूँ चलई जाबै, जाबै कहूँ मांगब खाब दुलहिन। का बताई बाबा, तोहार तकलीफ देख के हमार एकदम करेजा फाटत बा। एक काम करा बाबा, तू कहूँ न जा, तू हमरे घरे रहा, जवन हम खाब तवन तुहे खवाउब। अरे नाही बच्चा, जाए दिया हमका, हम चला जाई, कहूँ भी हम रह लेबै, खाई लेबै, ओकर चिंता ना कर। तोहरे घर रह जाब बच्चा, तो हमार पतोहिया अगर जानी जाए ना, तो तुमसे बड़ी झगड़ा करे। ए बाबा, झगड़ा करे चाहे जवन करे, उनसे हम डराइत नाय, उनका चिंता ना करा, उनसे हम निपट ली। नाही बच्चा, इतना कह दिहू, बहुत कह दिहू, अब हम कहूँ न कहूँ चला जाबै। का करी बाबा, जब नाय माना कहा त जा, और हम तब कहत रहन कि हमरे घरे रहा, जवन खाब तवन खवाउब, और जवन हमरे आटे जुरे तवन पहिराउब ओढ़ाउब। भगवान तुमका ऐसे बनाए रहे दुलहिन, ऐसे सबके सेवा करत ही रहा। अब हम चलत हई। अब बतावा ले, इतना रोकत रहे, रुकबे नाय किहिन बाबा, पता नाय कहाँ जइहैं। काव कही बहिनी, अब त हमार यह गाँव में रहे के मनई नाय कहत। इहे मन कहत बहिनी कि कहूँ बहुत बड़े शहर में जाए के रही। आखिर धन दौलत क हमरे लगे कमी बा का? वैसे भी बहिनी, बूढ़ा हमार वृंदावन चलिन गइन, और बुढ़ऊ के मार के भगाइन दिहन। अब त बहिनी हमार राजा ही राज बाटे। अब का झंखाए के बा? अब त बहिनी हम अपने मर्जी के मालिक हई, अपने मन के रानी, अब पूरे घर के महारानी। अब त हम आजाद होइ गएन बहिनी, अब त चाहे जैसे रही, चाहे जहाँ रही। अरे का बा मलकिन, बड़ी खुश नजर आवत है। अरे ए जी, एक ठो बात कही। हाँ, कहा मलकिन, अब तो अपने दोनों जने के राज बा यही घर में। तू कहा हम सुनी, हम कही तू सुना। अरे हम ई कहत हई ना कि यह गाँव में रहे अब कवन फायदा बा अपने सबका। गाँव में रहबा, यह खेती बाड़ी करे के पड़े। हम सोचत हई ना कि आवा चला भाग चली कौनो बड़े शहर में रहा जाए। ए मलकिन, बड़े शहर में रहे ताई कुछ रोजी रोटी तो चाहबे करी ना। अरे हम पागल हई का कि जवन तुहे ऐसे कहत हई शहर चले? जानत हया, बुढ़वा बुढ़िया के जाए के बाद में अपने सबके लगे धन दौलत का कमी बा का? अरे बुढ़िया का 10 लाख का गहना जेवर बाटे जवन धरे हई, 10 लाख बेच के वका तू अपने खाता में धई लिहा, और 5-6 लाख रुपया हम तोहरे महका चोराए चोराए बटोरे हई, ऊ होई गवा। अब जहाँ चला जाए कुल पैसा लेहे चला जाए, अपन चले रोजी रोटी। और सुना, हियाँ से जब चले जावा जाए तो कुल घर दुआर खेती बाड़ी बेचिन दिया जाए, यहू कुल पैसा मिली जाए, तो सब वहीं लेके चला जाए और वहीं रहा जाए, वहीं जिंदगी बितावा जाए। चला फिर ठीक बा मलकिन, जवन तू चाहा उहै होई। तो एक काम करा, बिहाने ही घर दुआर खेती बाड़ी बेच लिया और बिहाने निकल लिया जाए। अरे मलकिन, ऐसे कैसे चला चलबू? अबहीं जवन सुदवा पैसवा दे हई, ओका मिले दिया तब न चला जाए। हाँ, तो कहिया लेबा पैसवा, जा मांग ला। अरे ऐसे कैसे मांगी लाई? 1 महीना के मोहलत लेहे यहाँ, 1 महीना पूर होए तब न दइहे पैसवा। चला ठीक बाटे, कैसे कैसे 1 महीना बिताए लिया जाए, जबले खेती घर दुआर कुल अच्छे से बेचाए लिया जाए, ओकरे बाद सुबीते निकला जाए हियाँ से। आ चल के बढ़िया शहर में ऐश के जिंदगी जिया जाए। ठीक बा मलकिन, जवन तू कहबू उहै होई। ओहो बड़की जीजी, कुलदीप का दादा वही दिना खाना वाना खाइन तोहरे घर, फिर कहाँ चला गए? अरे का कही हो ललका बहिनी, जमाना बड़ा खराब बाटे। कुलदीप और कुलदीप का मेहरारू दोनों जने अपने दादा के मार के भगाए दीन। वह बेचारू भूखन यहर वहर भंछत रहे। उ तो कहा बहिनी हम देख लिहन, जाती रहन भिटवा पर। बलाए के लायन बहिनी, खाना खवायन, पानी पियायन, ओकरे बाद कहन चला बाबा आराम करा, और जई दिन रहे के मन कहे तई दिन हमरे खिया रहा। हाँ जीजी, देखाते ना आए लेकिन तोहरे घरा। बड़ी बहिनी बहुत रोकेन, भल भल रोकेन, लेकिन बुढ़ऊ रुके ना आए। कहिन कि जब आपन बेटवा पतोहन भगाए दिहिन, तो दूसरे कवन सहारा हम करी दुलहिन, हमका जाए दिया। जानी ललका बहिनी, एतना कहि के बुढ़ऊ चला गए। गजब हो जीजी, गजब दीदा के चप्परे हैं दोनों परानी। पुरनिया ससुर का ऐसे मार के भगाए दिहिन, घर से निकाल दिहिन, उनके दोनों जने के नरकम ना जगह मिली। अरे बहिनी, कीरा परिहैं, कीरा, बिलुआ परिहैं, बड़ा बड़ा बिलुआ, जौन करम किहे हैं। सही कहती है जिज्जी। बतावा बहिनी, वनही के जर जायदाद, वनही के धन दौलत, वनही के पूरी रियासत, और वनही के मार के भगाए दिहीं। का करबू जिज्जी, जमानवै जरै लायक होइ गवा बा। हाँ बहिनी, सही है कहती है। अच्छा चला बहिनी, घसिया काटे चलबू? आवा चला काटि लाई। ठीक बा जिज्जी, चला। का बताई बहिनी, 2 महीना होइ गवा, हमार माई वृंदावन चली गई। आ तब से बहिनी ना हमार भाई हमरे लगे फोन किहिस, ना हमार भौजाई फोन किहिस। और हमरे दादा के लगे तो मोबाइल बाय नाय, दादा हमार कहाँ से फोन करिहैं? हमार जीव लागत नाय न बहिनी। अब चलत हई आज हम नैहरे, जात हई अपने दादा के हाल चाल लइके आउब, तबे हमरे जियरे में संतोख होए। का करी बहिनी, नैहरे के माया नाय छूटत, माई दादा भुलाते नाय जिंदगी भर, दूर भले होई जाए। का जानी काहे हमार जियरा बहुत छटपटियात बा ऐसे थी, न रतिया में उंघाई लागे, न दिनम चैन आवे, एकदम जियरा हमार हरदम बेचैन रहत, का जानी काहे, जैसे कुछ अनहोनी हुए वाली बा। अरे बहिनी, हमार दादा ओसरवा में नाय बैठा हैं, दुअरवा पे नाय बैठा हैं, दलनियम देखेन, दलनियम नाय बैठा रहे। आवत रहन तो गउँवा में नाय कहूँ देखाने, नाय चबूतरा उबूतरा बैठा रहत रहे। बाबूजी, बाबू, ए बाबूजी, बाबूजी, कहाँ चला गए हमार बाबू? आई हमार भाईवा भौजैया कहाँ गए, नाय बोलत हैं? भौजी, ए भौजी, भैया, ए भैया। अरे बहिनी, तैं कब आए? भैया प्रणाम, भाभी प्रणाम, खुश रह। खुश रहा बहिनी। अरे बहिनी, दुआरवा काहे खड़ी है? चल बैठ घर। ए भैया, हम बैठे ना आए हैं हियाँ, पहले बतावा बाबू कहाँ हैं? हो मलकिन, अब का होए? कवन जवाब दिया जाए बच्ची का? का बताई बाबू कहाँ गए? अरे उछिन्नी गाड़ू, तुमसे कुछ ना होई सपरे, हटा बगल हुआ। अरे हमार बहिनी, बाबूजी हमरे सबका छोड़ के का जाने कहाँ चला गए। का कहू भाभी, बाबूजी घर छोड़ के चला? हाँ बहिनी, हम केतना समझाएन, हमरे दुनो परानी केतना रोकेन कि ए बाबू, घर छोड़ के जिन जा, जवन तू खाबा तवन तोका खवाउब, जवन पहिरबा तवन पहिराउब, तोहरे सेवा पाती में कउनो कमी ना छोड़ब। लेकिन बाबू एक्कौ नाय माने, हमरे सबका छोड़ के बाबूजी का जाने कहाँ चला गए बहिनी। हाँ बहिनी, बहुत समझाएन दादा का, कहेन दादा घर छोड़ के ना जा, हमरे सबका छोड़ के चला जाबा तो हमरे सब कैसे रहबे? लेकिन दादा हमरे सबका कहा नाय मानिन, चला गए छोड़ के बिट्टी। ए भैया, रहै दिया ई घड़ियाली आंसू रोवै का। हाँ, तोहरे दुनो परानी के हम बहुत अच्छी तरीके से जानी सी। बाबू हमार भाग के नाय गा है, तोहरे दुनो जने हमरे दादा के भगाए होबा घर से। आही रे हमरी मैया रे मोरे बापा, अरे बिट्टी कवन कसम खाई, कहा गंगा उठाई ली, कहा किरिया बैठी जाई, जा हमरे दुनो परानी दादा के भगाए होई। दादा अपना अपन झोरी झंखड़ी उठाइन चला गए। कहिन जब हमार बूढ़ा नाय है त हियाँ हम केकरे साथे रहबै, चला गए बिट्टी। भौजी, तू केतनी कलाबाज है ना, हम बहुत अच्छी तरीके से जानी थी। हाँ, तोहार कला तो ब्रह्मा न पाई। तू का जानती है? तू ऐसे हमसे झूठ बोल देबू, हम मानी जाबे? हम एकर पता लगाए के रहब, आखिर हमार बाबूजी गए कहाँ? हमार बाबू खुद से कहा कि तोहरे सब भगाए है? अरे बहिनी, हमरे सबके बात के विश्वास कर, हमरे सब बहुत मिनहा किहन, लेकिन बाबू माने ना, चला गए। ठीक बा, तोहरे सब ना बतावत है ना, तो हम जात हई, एक मिनट नहीं है हम रुकबे, जात हई, हम पता लगाए के रहबे। हाँ, जा, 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 लगाए लिया पता, लगाए लिया पता, पूछ लिया गाँव भर के मनई से कि भगाए ना कि खुदे तोहार दादा भाग गए। अरे अब का होए मलकिनिया, अगर केहू बताए दिहिस कि अपने सब भगायन है, तब का होए? का होए उछिन्नी गाड़ू दहिजरा पुतऊ, तू तो डर के मारा वैसे एकदम सियार होई जात। हम हई नाई, हम निपट ली। अच्छा लबा उछिन्नी गाड़ू कि यहीं खड़ा रहबा दुआरिये। चल घर मा दहिजरा पूते। भौजी, ए भौजी, बड़की भौजी। अरे गुठला बहिनी, कब आयु बहिनी अपने ससुररिया? अरे भौजी, आजै आएन बहिनी के। काव करी, हमार मन नाय लागत रहा 3-4 दिन से। रतिया में बड़ा खराब खराब सपन देखत रहन। यही मारे आयन, कहन चली अपने दादा के खबर ले आ। अब आए के देखत हई भौजी, दादा हमार हइये नाय है। हमार भैया भौजी कहत हैं कि दादा कहूँ चला गए घरा छोड़ के। घरा छोड़ के चला गए? अरे बहिनी, भौजी, वनही हमार भैया भौजी कहिन ही, कहिन दादा घरा छोड़ के चला गए, हमरे से बहुत चिरौरी करत रहन, रुके नाय। अरे बहिनी, तोहार दादा घरा छोड़ के नाय गए हैं, बल्कि तोहार भैया भौजैया तोहरे दादा मार के भगाई दिहिन, घरा से निकाल दिहिन। आय, सही भौजी? और का बहिनी, जब से तोहार माई चली गई, तब से तोहरे दादा के न टेम पर खाना दियत रही तोहार भौजैया, न पानी दियत रही, न कपड़ा लत्ता धोवती रही, बहुत सतावती रही बहिनी, बहुत सतावती रही। तब के एक दिन बला भाई मारिन दूनो परानी, और खदियार दिहिन घरा मा से निकाल दिहिन, कहिन जा भाग जा, हमरे घरे अब देखाई ना पड़े। अच्छा बतावा भौजी, हमरे दादा के इनके दूनो परानी मार के भगाई दिहिन, और तब के हमसे कहत है कि दादा अपने भाग गए। रुका रहे, रुका, अब्बे यही लागे हम पूछी। भौजी, ए भौजी, भैया, ए भैया। का वा मार गरजती है बदरा खान? तू बहुत घटिया औरत हउ, एका तो हम जनती रहन है, लेकिन तू एतना गिरी जाबू, एका हम नाय जानती रहन है। बतावा, हमरे दादा का मार के भगाई दिहू, अब कहत रहू दादा अपने चला गए। के कहिस तूसे, कवन भतार काटी चुगली लगाइस? हाँ, कवन लगाइस चुगली? हे दखिनहा, गारी ना दिहू, एका बताई दियत हई, हाँ। तू सोचती हउ खाली हमही बतायन है? अरे पूरा गौंवा जानत बा, पूरा गौंवा गंधान बाटे। मार मार भगा दे रहा दूनो परानी, जाके बगिया भर में रोवत रहे, पेड़ के तरे बैठा रहे। का करी, तोहरी खान कसाई तो है ही ना कि वैसे बेचारू के देख ली। हाँ, हम दिहन है खाना, खाना दिहन है परस के, तोहर बुढ़ऊ खाइन ही तो वही लागे कहूँ गए हैं। हाँ मोटका, चुगली लगाए के तब के आए है पहाड़ा पर है। अरे हे दखिनाही भतार काटी, हाँ लगायन तब चुगली, लगायन चुगली। जब ते वैसे गलत काम करे है तब बताउब, काहे ना बताउब? काहे उनका घर दुआर रहा, काहे तू उनका मार के भगाई? तू ही सिरजे बनाए रहू घर दुआर, तू ही खेती बाड़ी संभारे रहू, तू ही घर दुआर बनाए रहू जौन उनका भगाई दिहू। देखा जीजी, जाए के अपने घर का देखियो, हमरे घर के मैटर में परी ना, बताई दियत हई। क्या तुअरे घर का मैटर? तुअरे घर का मैटर ना या, ई समाज का मैटर। आज का भतार काटो तू अपने बुढ़ऊ साथे ऐसे करे दिहू, बिहान का तोहरे देखी दाखा और जानी करे लगी। कहो भैया, ई बतावा, मान थई भौजैया दूसरे घर से आए बाटे, एकरे मोह माया नाई ना, एकरे सील दरिया गिनाई ना, त का तू दूसरे पैदा किया हुआ? जौन महतारी बाप तुमका पैदा किहिन, जन्म दिहिन, उनकी ताई तोहरे माया नाई ना? एतना तू गिर गया कि दादा के मार के भगाई दिहा। हाँ त भगाई तो दिहिन, तू का कइ लेबू? आए है हियाँ मुकदमा लड़े, बड़ी दफादारिन भई है। ए भौजी, जबान संभाल के बोलियो, समझ गयो कि नाय? जेतना हक तोहार बा हियाँ, वतना हक हमरो बा। बड़ी आए हो भौजाई बनी। आ सुना, दादा तो हमरे भगाइन दिहू, अब कल्ले में जेतना गहना हमरे माई के बा, सारा गहना वापस करा, सारा गहना लौटावा हमका यही लागे। क्या सा गहना? कवन गहना? हमरे माई के गहना, और कवन गहना? जौन हमार माई टीना में धरे रही, लुकवा के धइले है हयो। गहना वहना भूल जा, गहना वहना कुछ ना दियब, गहना हमार हुआ। कैसे तोहार हुआ गहना? वृंदावन जाए पहिले हमार माई कह दे रही कि गहना निकाल के अपने बाबूजी का दे दिहू। तू गहना हम वापस दिया, हम अपने बाबू के हियरी के चाहे जहाँ से उनका गहना दियब, उनके बुढ़ौती में कामे आए। तोहरे दोनों जने तो कमीना निकल गया, बुढ़ौती में सेवा करबा ना उनके सबके, तो कम से कम गहनवा रहे तो उहे बेच के अपन सुई दवाई कराई लेइहैं। पैसा रहे तो बहुत जने सेवा करे ताई तैयार हो जाए। हाँ और का, जब पुरनिया मनई सेवा नहीं कर पावत हो तो गहना दिया। तू तो बीच में बोली ना जीजी, बताई दियत हई। हाँ, काहे ना बोलिहैं, काहे ना बोलिहैं? बोलिहैं, हमरी तरफ से बोलिहैं। जाए के अपने घर के पहिले देखा, हमरे घर के मामला में बोला। केस तुअरे घर का, केस तुअरे घर का रे दखिनाही भतार काटी, गलत करबी त कही जाबी। सीधे गहनवा लाग दिया भौजी, बाकी हम कुछ ना दे। हे, अबहीं सिधाई से बोलत है, तू कपारे चढ़ी जाती है। आ है बड़ी नंदी का निपुअर बन के। कल्लन चलिन जाओ हमरे दुआरे से, नहीं अब्बे मारे लाग। का कहियो? मारे लगबू? तोहरे ना भगवान हाथ देहे हैं, हमरे हाथ देहे हैं। पकड़ के टंगरिया तूरिन दिया बा, का जाने रही। तू हमार टंगरी तूरबू भतार काटा, तू तोरबू? तोहरा टंगरिया तूर दिया बे, पकड़ पकड़ घिराऊ बंगन दुआरवा भर में, का जाने रही। झोंटवा टवा उखाड़ लिया। तै हमार झोंटवा उखाड़बी त का तुअर बाकी रहे? एक्का बुलबुली छोड़ब ना। एका जाने रहे कि तब गहना लौटाए दे हमरे बाबू। अरे उछिन्नी गाड़ू दहिजरा पुताऊ कोढ़ियाऊ, खड़े खड़े ना खाता है। देखा तहा तोहार बहिनिया हमका काव काव कहती बे। कनवा के बहिर होई गए है, अँखिया के आंधर होई गए, तुहे सुनात नाई ना, देखात नाई ना। भगवते काहे ना एका मार के हियाँ। अब हम काव कही तोहरे दोनों जनी का चुपाई मारे। देखत हऊ भौजी, देखत हऊ, देखत हऊ एका काव काव कहत बे हमरे मेहरारू। हम का देखी भैया, तोहार मेहररुआ का कमी बा? उ फूल उगलती बा, उहा तो जवन पावत बा तवन कहती बा। देख बहिनी, हमका कुछ करे परे ओकरे पहिले त निकर जा हियाँ से। गहना दई दिया, हम चली जाब। केस गहना, कैसन गहना? का करे तुहें गहना दइ दी? गहना हमरे दूनो परानी क हुए। गहना वहना के चक्कर में रहिउ ना, और दोबारा हियाँ देखाई न पाए। ठीक बा भैया, भौजाई बदल गया तो बदल गया, लेकिन सग भाव है कि तू बदल गया तो ठीक है बा। वही हम जात हई, जात हई पहिले अपना दादा क हेरब, हमरे दादा क पता लाग जाए तब तोहरे सबका खबर लियब हम, घबराया जिन। हमरे दादा के साथे जवन केहे है दूनो जने ना, वकै बदला जब तक ना ले लिया तब तक मानब ना। थू, थू, है ऐसन बेटवा पतोहू पे थू। इनका मोटका को कुछ ज्यादा ही होई जात बाटे, हैं? बड़ी पचबरता भई हैं, ये बड़ी सेवा करत हिन अपने बूढ़ा बुढ़ऊ का ना, आए हैं हमका सिखावे। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोपाल बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। अरे हमारी माई हो, ई तो जैसे कुलदीप का माई हुआ आवतिया है, वृंदावन से लौटी आई का? मन में सोच विचार बुलबुला पानी का, पल में उड़ जाएगा नशा जवानी का। गोड़ धरी अम्मा। खुश रहा बड़की दुलहिन, खुश रहा, जिया नीके रहा। त कहो अम्मा, ई कैसे अचानक वृंदावन से वापस लौटी आ? अरे का कही दुलहिन, रोज रतिया में एतना खराब खराब सपन देखत रहेन, एतना खराब खराब कि हमार जियरा ही नाई लागत रहा। आज रतिया में तो एतना बेकार सपना देखेन बहिनी कि हमार कुलदीपवा बहुत जोर बीमार बाटे, एकदम बहुत परेशान बा। सब नात रिश्तेदार बटुरा यहाँ घरे, ओके सुई दवाई हुअत बा, अस्पताल लइके जात हइन सब। इहे कुल देखेन बहिनी, बस बहिरियाए परन। हम कहेन चलत हई अब घरे। त कहो मोटका दुलहिन, हमार बेटउआ भले बाय कि नाय? अलिया ले अम्मा, बेटउआ के पूछती है। अरे अम्मा, तहार बेटउआ पतोहिया बहुत मजे में है, एकदम मौज मस्ती में जियत। हाँ, बेटउआ पतोहिया त मौज मस्ती में हइये है अम्मा, लेकिन तोहरे जाए के बाद में बुढ़ऊ के मार के भगाए दिहिन दुइनो में। ओही रे हमरी मैया, ई का कहती है बहिन? हाँ अम्मा, सही कहत हई, पेट भर के खाना ना दियत रहिन बुढ़ऊ का। अब बुढ़ऊ एक दिन खाना मांग लिहिन, वही ताई मार के भगाए दिहिन। और कुछ दिन के बाद तहार बिटिया आई रहे, वही पूछिन दादा कहाँ गए, त कहिन दादा अपने मन से कहूँ भाग गए। फिर गहना मांगत रहिन, गहनवा ना दिहिन, तोहरे बिटियावा को मार के भगाए दिहिन दुनो जने। अरे हमरी मैया, हो मैया, हमार बेटवा पतोह एतना धोखेबाज निकरी। हमरे वृंदावन जाते भर में हमरे घर के सत्यानाश कई दीन। हमरे बुढ़वा के मार के भगाई दीन, हमरे बिटिया के मार के भगाई दीन। अच्छा ठीक बा दुलहिन, अब हम चलत हई, चली देखी। हाँ अम्मा जा। कुलदीपवा, ए कुलदीपवा, निकल बहिरे। हाँ अम्मा। अरे माई, तैं? हाँ हम। काहे? देखते भर में हवा निकरी गई का? अरे नाही अम्मा, अइसन बात ही नाही ना। आ, आ, ना कर। पहिले ई बता, तोर दादा कहाँ है? दादा? अब का होए मलकिन, दादा के तो भगाई दिया गा, अब का बतावा जाए माई? अरे उछिन्नी गाड़ू जनावा ना, तू तो जवन ना जानती रही है, वह जानवाई दिया बा। डरात काहे है भगवती का लूटू? मुसीबत में धीरज से काम लिए के चाही, बहुत डरा ना। तब काउ कही मलकिन, माई के देखते भर में हमरे बड़ी डर लागत बा, तू ही कहा जवन कहा। बोलती काहे नाई नानी, बोलती बंद होई गए। कहाँ गए बुढ़ऊ? हाँ अम्मा, यही कहूँ गा है बाबा, यही कहूँ गा है। अच्छा, तो जा बला के लइके आ। गजब भवा, झूठो बोलन तो झूठो नाई बोलत बना, अब काउ करी? अरे हे माई, तोरे वृंदावन जाए के बाद मा दादा का जानी कहाँ चला गए, कहिन कि जात हई हम लौटि आउब, और गए लौट के अउबे नाई की। चला गए कि तोन्हन मार के भगाई दिहा? अरे नाही अम्मा, ऐसे काहे कहत हईन? काहे मार के भगाई दिया? ना मार के भगाए है ना, तो एक दिन के अंदर में बुढ़ऊ के ढूंढ के लइके आवा, हमरे सामने हाजिर करा। अब का होए मलकिन? ठीक बा अम्मा, तू चिंता ना करा, हमरे सब बुढ़ऊ के हेर के लइके आ। हाँ जा, एक दिन का समय दिया था, एक दिन के अंदर में बुढ़ऊ के हेर के लइके आवा। अरे मलकिन, पगलाए गए है का? कहाँ से हेर के लउबू बुढ़ऊ का? कौनो पता बा दादा कहाँ अहैं, कहाँ ना अहैं, मरत अहैं कि जियत अहैं? अरे उछिन्नी गाड़ू, इहे त हमहू कहत हई, कहाँ से हेर के लावा जाए बुढ़वा का, बुढ़वा जियत बा कि मरत बा। एक काम करा, बुढ़ऊ के हेरे के बहाना अपने सब निकरा जाए और वैसे भाग चला जाए शहर। हाँ। आ सुना, ई बतावा, खेतवा जौन बेचुआए है, गउँवा केउ जानत तौ ना? नाही, नाही, केउ नाही जानत मालकिन, जे खरीदे बा बस उहै जानत। और पैसवा कहाँ धरे? केतने बेचे रहे? 15 लाख मा मालकिन। अच्छा, मने बुढ़िया गहनवा बेचे हुए 10 लाख ऊ मिल जाए, 5 लाख हम जमा करे रहन, 10 और 5, 15 लाख होइ गए। 15 लाख का खेत बिकाई जाए, होइ गए 30 लाख। कुछ ना तो 10 लाख के घर बिकाए, 40 लाख होइ गए। और 10 लाख रुपया जवन सुदवा बियजिया देहे है, उहो मिल गए बाटे। कुल मिलाए के 50-60 लाख रुपया होइ जाए, बढ़िया पुरहरे धन रहे, ले चल के कहूँ शहर में शिफ्ट होइ जावा जाए और बढ़िया ऐश से रहा जाए। बुढ़वा मिले चाहे उखारी पड़े, वसे अपने सबसे कवन मतलब। और नाही जानत हा, अगर बुढ़ऊ के हेर के लै अउबा, तब बुढ़िया कुल गहनवो छोरी ले, और कुछ देबो न करे, अपने सबका मार के भगाई दे। तब सही कहती हा मालकिन, चला कुल रुपया पैसा लिया और चला भाग जाए। कहो हे मालकिन, कुल पैसवा धरे हउ ठीक से ना? हाँ, हाँ, कुल धरे है ठीक से। अब ज्यादा लबल लबल ना करा, नाहीं बूढ़ा जानी जाए। का रे हे, कहाँ तनहन बहिरियान है? जात है दादा के हेरे अम्मा। दादा के हेरे जात है? मने हमका बेवकूफ समझे है दहिजरू पुतऊ? हाँ? तू बैग लइके अपने दादा के हेरे जात है? का बा भर के लइके जात है बैगिया में दुनो मिला? अरे अम्मा, दादा एक दिन मा मिले कि दुइ दिन मा कि कई दिन मा मिले, कई दिन मा नाय। वही ताई यही कपड़ा भरे है अपने ताई दुइ चार ठौरे। मने केतनी दूर चला गया है कि उनका हेरे में तोहरे सबका 12 रोज लाग जाए। कहाँ भगाई देहे है? अरे माई, भगाए नाय है, नगीचहिन कहूँ होइहैं। के जान अम्मा टहरत घूमत वृंदावन चला गा हुआँ। हाँ अम्मा, एक दिन कहता रहे हैं कि हम चला जाई वनही बूढ़ा के लगे वृंदावन रही। जाए दे माई, तुरंते दादा के हेर के तुरंते लइके आउब। अच्छा सुन ले, जा दुनो मिला, लेकिन बिहान तक अगर बुढ़ऊ घरे लइके ना लौटी आया तो फिर तोहरे सबका खैर ना। ठीक बा माई, बिहान दादा के हेर के लइके आइ जाब। चला जीव बचा बुढ़िया से। कान खोल के फिर